निकलू भइया, ई तुहैं के खलियाए लिहिस हो? जैसे तू एतना सोझ सरिष्ठ मनई हौ, कैसे लपटियाए गए रहो यार बिना हवा तू? वैसे बच के रहे के चाही भइया। बताओ, है देही में यक्कहु बार नाई रहा बेचारू के, उहै खलरा खलरा रहा, उहौ केउ निकोल लिहिस। ई जे केउ किहिस है, जान ल्यो, बहुत भारी अपराध किहिस है, यकर कौनहु माफी नाई है हमरे जानकारी मा। मने देखत हौ काका, निकलू भइया एतना सोझ शरीफ मनई है, जेकर कौनो हिसाब किताब हइये नाई है। गऊ है पूरा गऊ एकदम से अनबोलता। इनके साथे एतना बड़ा अत्याचार करे का जरूरत रही हो? के किहिस है भइया निकलू? बताओ तेका, हमहू के बताओ, हम जाई पूछी पछोरी ते से कि यका किहे काव पाइस ते। ए, हमरे मलकिन का छोड़ के यह चौहद्दी में केहू के हिम्मत नाई है हमरे देही में हाथ लगावे का। ई वनही कीन करतब हुए काका। ई तोहरे मलकिन तुहैं हलाल कर डारिन है। अरे तब नास बनहि का तू दिनम वन्है काहे छेड़ दिया थौ, हैं? जब दिन दहाड़े तू मेहरारू से अरबेझे जाबो तो एका कुल का खट्टी तैयार रहो। अरबेझे नाई गए रहन काका, जैसा जनता है बरखा के मौसम है, तमाम बिछलहर है, मोहारे पर काई परा है, वह सबरवा सबरवा बिछलाए गिर परी रही। अब यह मेर नाच के गिरी गद्द से कि हमरे हँसी छूटि ग काका। हम बहुत संभारे के प्रयास किहन, लेकिन हँसी नाई रोक पायन। वही हँसै खातिर काका हम्मै जवन मार मारिन है, यही मोहारे भरे घेर्राए घेर्राए कि तुमसे काव कह देई हम। ई तब गजब होइ गए हो। मने बताओ, पादै खरती मुंगरी के मार खाए के परा तुहैं। लेकिन एक बात और तो है निकलू भइया, कि जैसे तोहार बियहवा भए आज 4-5 साल होइ गए, 5 साल से तू मेहरारू लइका वाला मनई हौ, अबहीं तक नाई समझ पाए ई चीज। ऐसा शादीशुदा आदमी का ई परम कर्तव्य बनत है कि वो अपने मेहरारू के इशारा के हिसाब से सारा हरकत करे, हँसब, बोलब, बैठब, उठब, चलब, फिरब, खाब, पियब, सब कुछ, पहिरै ओढ़ै से लइके सोवै तक हर काम मेहरारू के हिसाब से करे के चाही। अउ गिर परी, ओकरे बाद तोहरे हँसी छूट गई। अरे, तुहैं तो रोवे के चाहत रहा वह समय पर। तो मने तू छटक के भाग नाई पाव रहा हद भनई के। जब तू हँस दिहो ओकरे गिरे पर, तब ठाढ़ काहे के रहो? वही लगा रे सर्र से तुहैं निकल लेत रहा, तब ठाढ़ होई के आपन देह कुटावे के तोहार मन रहा होई, तब तो ठाढ़ रहे हुआ। जबरदस्ती ना बोलो काका, का बताए दिया एक बार। ऐसा है, हँसी केतनौ हम, लेकिन हमार मेहरारू रही, ओकरे गिरे हमें थोड़ा बहुत तो कष्ट भबै किहिस, तो ओका उठावे चला गए रहन हम। मैं जैसा ही उठाए सोझ किहन, हमरे ऊपर चढ़ धाइस, मार के देहिया भर कूट दिहिस, ओकरे बाद घेर्रइबो किहिस मोहरवा भरिया पर। भैया, तू मानव चाहे न मानव, यमहन सगरौ गलती तोहरे डंडियात है। जब तोहार मेहरारू गिर परी रही, तब तुहैं हँसै के नाई रहा, और जब हँस दिहव रहा, तब ओकरे लगे फटकै के नाई रहा 2-4 घंटा। जब ओकर मूड ठंड होइ जात, तब आपन जातेउ सुहरावे। हँसबो किहौ, सुहरावे पहुँच गयो ऊपर से, तब कुल मिला के सोने में सुहागा होइ गयो वही रिस मा, वो तुहैं धइ के काट दिहिस। अब भैया, यस है, रोए गाए कौनो लाभ नाई है। दवाई दरमत लइ लो, प्रेम से खाओ और बैठ रहो, 4-6 रोज मा कुल घाव तोहार ओराए जाई। काहे से अंदरूनी चोट तो कौनो दिहिस न होई, खाली ऊपरे ऊपरा इलाज है, तो एका ठीक होए में 4-6 रोज लागी। हाँ भैया निकलू काका के बात सही है हो। जैसे तोहरे देहिया भरे में कहूँ एक्को बार तो है ना, एकदम चिक्कन चिक्कन पाइस होई, तो चटपट चटपट धइ के पीट डारिस होई। तब ऊपरौछा चोट हुए कुल। 4-6 रोज आराम करबो, मरहम वरहम लगइबो तो ठिकाइ जाई। यह है कि दगवा भले रहे 4-6 महीना, लेकिन वह धीरे धीरे कई के सांवर होइ जाई, खतम होइ जाई। लेकिन एक बात एका जान लियो निकलू भैया, आजू से एकर कसम किरिया खाइ लियो कि बरखा के महीना मा चाहे जे बिछलाए गिर पड़े, मेहररुए नाई, गाँव जवार के अगर केहू बिछलाए तड़ाक से गिर पड़त है, तो अपहर हँसो वसो ना ढेर। आड़े जाए के हँस लियो, लेकिन समनवे हँसे में ना बाझ जाओ। ना आज तो मेहरारू रही, मारो तुहैं चटपटियाए छोड़ दिहिस। जब कहूँ गाँव गिराँव के केहू के लपेटे में आइ गयो, तब ते अंदरूनी चोट तुहैं दइ दिए, फादिल चोटाइ जाबो। जानो, यही से लड़िकई अब ठीक नाई है। मेहरारू लड़िका वाला मनई होइ गयो, दाना दरीना हौ, तब ई हँस किढ़ई ठीक नाई लागत। तू गजबै बतुआत हो काका, ई जवन ऊपरा चोटान हन, एकर तो कुछ हइये नाई माने। अंदरूनी चोटिया बहुत ज्यादा लाग है। मने सोझे बैठ नाई पाइत है, देखतेउ नाई तू। काउ कहि देई, भीतरी केतना चोट लाग है, कुछ कहा सुनत बनत नाई। अब रहा जो तुहे सब जाओ, बहुत ढेर बलकारो ना, हमरे रहाइश नाई है कौनो मेर मा। ना, ना, निकलू, ई तो गलत बात है। अगर तोहार निजी मेहरारू तुहें अंदरूनी चोट दे दिहिस है, तब बहुतै गलत बात है। ई मेहरारू क काम नाई होइ, तो दुश्मनई निकारिन है साफ है साफ। तू बुलाओ उन्हें। मनसे हम एका फरियाई यही लगा रे कि मने मेहरारू होइ का बा दुश्मनी काहे अदा किहिन तोहरे साथे भाई? नहीं, बुलावे न बाझो, हम अपने आइत है, रुका रहा। चलो नीक है, आइ गयो। ई बताओ निकवलू क दुलहिन कि जैसे तोहार आपन आदमी हुए, न दूसर न तीसर, तू एन्हे उपरौछा चार ठा झापड़ मारिउ के तो छोड़ सकत रह्यू। मने अंदरूनी चोट दे का काम रहा भाई? अब्बे कुछ ऊंच नीच होइ जाए तो तुही तो ओढ़े बिछावे के परी कुल। हाँ भाई, ई बात तो हमहू नाई पसंद आए। जैसे आपन परिवार हुए तो वन्हे का पीस के पी लेबो। अरे दो चार झापड़ होइ गए वन्हे मतलब भरे का। अब ई का हुए कि तुम मारिन डारो जब मौका पाओ तब। अरे हमरा कुछ सुनबो कि अपने धइके वसाए रहबो बिना मतलब के? जैसे काका हमार वजन थोड़े फादिल है, एका तो तू जनते हो। अब यह हाल में जब हम बिछलाए गिर पड़न और नाही उठ पायन, तो इन्हें दौड़ के उठावे के चाही कि ठाड़ होइके हंसे के चाही? जब इन्हें हंसत देखेन तो हमरे पिटकोप लाग गए, नाही कंट्रोल कर पायन, इन्हें चार छह झापड़ मारेन और मार के छोड़ दिहन। मारे के बदिया ये दोबारा फिर हंसे शुरू कर दिहन। दोबारा इन्हें हंसत देख के काका हमार खून छनक गए एकदम। और इन्हें खदियारन, खदियारन तब ये रुके नाही काका, भाग लिहिन। वही भगतै में बिछलाए गिर पड़े है और गिरबो किहिन तो खूंटा पर। वह खूंटा इन्हें फादिल तकलीफ दइ दिहिस है, जानो, हमरे मारे इनके अंदरवनी चोट नाई लागे। बाकी हमार मनई हुए इन्हें यह मेर कब्बो नाई मारन आज तक। जब मारन है तो चारिन छह झापड़ मारन है। फदिल्ला चोट इनके कब्बो नाई लाग। समनवे बाटे, न विश्वास हुए तो खुदै पूछ लियो। कहो निकवलू, ई बतिया तू अपने मने तो बता सकत रहो कि मने हम अपने अरे भागत रहन, गिर पड़न है तब चटानेन है। हम बताओ, यह का बेचारी का बिना मतलब हमरे सब दोषी मान लेहे रहन। का कह जाई काका, हमार सारे किस्मतिया टेढ़ है। मने जब गिरहु रहा तब खूंटा जाए गिरी। अब वह बांसक खूंटा सार तमाम महन गांठ वांठ रहा, बहुत अड़बंगे चबज लाग है काका। मने तीन चार जने मिलके तब हमें उठाइन है, यह जान लियो और का कही। हाँ भइया, अपने कहत बाटे कि ओमहन तमाम गांठ रहा। अब गांठ रहा तो काहे अपने अरे डंडियाए जाए? अच्छा, ये बताओ, टाँका वाँका लगवायो कि नाई लगवायो? ओका करीने से टाँका टूकी लगवाए लिहो, नाई उमिर भर तकलीफ देई तुहैं उ। अरे अब ना पूछो काका, पता नाई केकर मुँह देख के हम सबेरे जागेन रहा, 12-14 ठो तो खाली टाँका लाग है, तमाम खून के नुकसान होइ गए। उठे बैठे तरसित है तवन अलगट्टे से, कुल मिलाए के हमार चौपट होइ गई सीजन। मुँह देखे वाला तो जिकर करबे न किहा तू, नहीं ठीक न खाई का बताई देत है, एकरे बादो अब तुहैं हम मनई बनाई। घूमत रहे रड़ुआ निर्बसिया साँड़ बहल लायक तो पुछत्तर नहीं रहा तहार। उ तो हम मिल गए हैं तो मुँह देखे के रोजी होइ गए तुहैं, नहीं मेहरारू के मुँह देखे तुहैं मनसा न हुआ। हमरे यहाँ सोझ शरीफ मेहरारू पाई गए है, तभी बगलन से बतकही तोहरे डंडियात है। नहीं कौनो मिली हुआ कंटाई, तुहैं रोज सबेरे संझा अहरत तब मनई हो जाते हो तू। तब यह मेर के बात ही ना निकरत तोहरे। हे धरती मैया, तू फाट जाओ, हम यही लगा रे, वहीं समाए जाई ठाड़ है। मने यह सोझ है दादा, जब यह सोझ है तो टेढ़ के है यह धरती पर? मने तू चुप नाई होबो? चुप हुए खरती का करे के पड़ी तोहरे साथे, ई बताओ। अरे नाही हो निकवलू के दुलहिन, कुछ करे धरे के जरूरत नाही है। असल में निकवलू भइया के खोपड़ाई में चोट लाग गए है, ढेर लाग गए है। यही नाते उनका दिमाग काबू में नाई है, उटपटांग बोलत बाटे, तका अस्थिर होइ जाओ। तोहरे तो नाई ढेर लाग है ना, तुही संतोष कइ लियो। जैसे मनई के जब चोट चपेट लाग जात है तो थोड़ बहुत पितकुआपो लाग रहत है। रहा जो माफ करो, जिंदा जागत रहिहैं समसुअस तो तोहरेन कामे अइहैं। हाँ भौजी, सही बात है। जैसे अब ऊपरो चोट लाग है, नीचो से चोट लाग है, कौनो लंग बाकी बचबे नाई किहिस है। तब ये हाल में थोड़ा दया भाव तुहैं देखावे के चाही। मनई कुकुरे बिलारी के ऊपर दया भाव देखाई देत है, ये तो तोहार आपन आदमी हुए। यह कुछ सोच के थोड़े तुही संतोष कइ लियो, और आजु नाई, जब तक इनका चोट चपेट एकदम से ठिकाए नाई जात है, तब तक जमन कुछ ये बोलिहैं, तौने पर बहुत ज्यादा विचार न किहो। ठीक बा काका, वैसे चोटिया तो हमरे मतलब भरक लागी है, लेकिन अब तोहरे सब कहत हो तो माने लिया थे, हम कुछ नाई कहत।